हमरे मम्मी पापा ऐसन घर में हमार बियाह कइ दीन कि सारा जिंदगी हमका यही चूल्हे चौके में हमार बीती जात बाय। सुबह 6 बजे से लेके रात के 10-11 बजे ले इहे चूल्हा चौका, इहे झाड़ू, इहे पोछा, इहे बर्तन। हमार तो जिंदगी बर्बाद होइगा, जिंदगी। अरे मोरी मैया रे, कौने पाप के सजा भोगे के पड़त बा हमका? कहत है बहिनी, पसेरी पसेरी भई आटा साने के परत है एक एक जून। यारी रोटी पुआई पुआई धरा, वारी 2 मिनट में रोटी कुल फुर्र, फिर से आटा साना, फिर से बनावा। इहे जान लिया बहिनी कि रोटी बनावत बनावत हमार हाथ पिराए लागत है, हमरे हाथ के अंगुरी फूली जात है। अरे बहिनी, इनके घरे में इतना मनई है, इतना मनई है कि यही दी हम रोटी पोए पोए धरा करी थी, वहरी वसरी लगाई दई है खाए का सब जने। ई जाना बहिनी कि रोटी बनावे शुरू नहीं करन, यहरी वसरी लगाई दई है। एक एक जने चार चार रोटी, पाँच पाँच रोटी, आठ आठ रोटी, 10-10 रोटी। यहरी हम बनावा करी, वहरी वसरी लगाए रहे, खावा करे, जावा करे, आवा करे, खावा करे। अब बहिनी, रोटी बनावत बनावत हमरे हाथ के अंगुरी फूली जात है, लेकिन इनके सबके जवन बा खात खात इनके सबके पेट नहीं फूलत कब्बा। अब बहिनी, एक तो इहो नहीं हुआ था कि इनके सबके रोटिया खाए खाए पेटवा फूली जाए, गुब्बारा हो जाए, दगी जाए भड्डा से। हाँ? हे नहीं तो बहिनी, कम से कम रोटिया बनावे से तो छुट्टी मिली जात हमें। अढ़ैया भाई खाना बनाई थी रोजे, यहरी बनाई के धरी तो वहरी सफा चट्ट होई जात है 2 मिनट में। रोज भिनौखा 4 बजे उठ जाई थी, यहरी चाय बनाई दी थी, चाय पकौड़ी बनाई दी थी, चाय पकौड़ी खाए लइहे, फिर ओकरे बाद सब्जी रोटी बनाई थी, सब्जी रोटी खाइहे, फिर ओकरे बाद दाल बनावा, भात बनावा, सब्जी बनावा, फिर रोटी बनावा, फिर ओका खाए सब जने। आ जब कुली घरे खाए लइहे तो बहिनी फिर कुछ ना कुछ घटिन जात है, कब सब्जी घटी जाए तो कब दाल खतम होइ जाए, कब भात खतम होइ जाए, फिर से चला चुरावा। और इहो नहीं ना बहिनी कि गैसिया भराए के धरे हुए इकट्ठा भर, कि गैसिया बनाई दिया आधा चीज, आधा चीज चूल्हा बनाई दिया, जल्दी होइ जाए। आ इनके सब पता अपना बनावे के नहीं रहत है, बनावे के परत हमका, चाहे जर के बनाई, चाहे बर के बनाई यही में। जब कहियो केहू के बनावे के पड़े त पता चला इनके सबके। ए नहीं तो गेहड़ी मनई है इनके घरे, बनावा करा सुबेरे से लेके रात ले। इनके सबके हमारा और कुछ करे हो का मिले, ये खाली चूल्हे चौका झोंका करा जिंदगी है भाई। अरे बहिनी, कुल तो छोड़ा, और दाल भात चावल जवन बा एका कुल तो बनाई लेती, लेकिन ये जवन बहिनी रोटिया सब ढेर ढेर खात है, केहू पाँच रोटी, केहू छह रोटी, केहू 10 रोटी, पाँच रोटी से कम केहू खाता नहीं हमारे घर में, पाँच रोटी से कम। सगरो दिक्कत इहे रोटी बनावे में बाटे, इहे रोटी बनावत बनावत हमार एकदम हाथ के अंगुरी एकदम भंग हो जाता फूली फाल के। हम तो कही थी इहे रोटी ना बनावे के पड़े, जतना खाना कहे वतना खाना हम बनाई दी, एक डेग भात बनाई दी, एक डेग सब्जी बनाई दी। मुला तो बहिनी का करी, इनके सबका बिना रोटी चलबे नहीं करत है, रोटिया तो हमका पोवहिन का पारे। खैर बहिनी, अब तो कुल खाना वाना बनाई ले है, रोटी वोटी पोई छुट्टी पाई गए है। अब तो बने बने धइन दे है, जेका मन कहे ते ओसरी ओसरी आवे, अपन परसी परसी खाए खाए जाए। राम दे बहिनी, रोटिया बनावत बनावत बहुत जोर गर्मी लाग गवा बाय। चलते थोड़ी आराम कर ले, वही कूलरवा के सामनवा बैठी जावे, तब अब थोड़ी देर में बूढ़ा उढ़ा खाना वाना देबे। अरे मोरी मैया, अब दसा देखा, एक थरिया नाय फरचा बा कि एक थरिया फरचा हुए। कहे लावा सब्जी अब्जी ढाकी दी, तो वही लागे जाई। देखत है तो एक थरिया बाई नाय साफ की, एक थरिया साफ हुए, लावा सब्जी ढाकी दी। यहरी हम खाना बनावत हैं, यहरी सब जने आए आए खाना खाए खाए ठेका लगाए दे हैं बर्तन के। खाए खाए थरिया घुसका घुसका सब निखारी लिहिन। अब फलाने मांजे खाना वाना बनाई के। हम तो सतियार बैठी है नौकरानी बन के, सब खाए खाए धई धई ठेका लगा लगा चला जाए। हम खाना वाना बनाई के तो फिर ओकरे बाद बर्तन मांजी तो सब्जी रोटी ढाकी। का जानी कहाँ चली गई सब जनी खाए खाए, जक्का जनी देखाती नहीं है कि गोहराई दी, तीन ची एक आधा बर्तन मांज दी, कम से कम सब्जी भात वात ढाकी दी। अब यक्का जनी देखाई पारी है, यक्का जनी न देखाई पारी है बहिनी कि कम से कम दुई थरिया तो धोए के धई दी, सब्जी उब्जी ढाके भरे का। अरे बहिनी, अब तो हम नौकरानी बन गए हैं ना, मांजे वाली बनी है ना। का करे सब जनी मांजबे धोबे करिए, हम तो नौकरानी बनी बैठी नहीं है। अब मांज धोए के धरब तो इनके सब अइहे, आराम से खइहे, खाए के निखरी लइहे थरिया घुसका घुसका। अरे अब का करे बा बहिनी, अब तो हमार सरकारी नौकरी लागिन गवा बाटे। चौबीसों घंटा इनके सब खाए खाए धरा करे, आ हम चौबीसों घंटा मांजा करी, धोवा करी यही। हे बहिनी, कौनो हम ठेका लइके नाय बैठी है हियाँ। चल थई ये खाना ढाके भरे के बर्तनवा मांज लिया भाई, ताकि यही ऐसा पारा रहे, चाहे केहू मांजे, चाहे ऐसा गंधा यही। हाँ? हाँ, नहीं तो बहिनी, जतने करा, वतने इनके सबका कहत है। अरे बहिनी, हम तो कहित एक दो परिवार हुआ तब तो चली जात, तब तो कहित हाँ चला ठीक बाटे, थोड़ी के मांजे धोए के परे, थोड़ी खाना बनावे के परे। अढ़ैया भे मनई है बहिनी यही घर में, लेकिन का इनके सबका ना जनाई चाही कि छोटकी खाना बनात बा, लावा कम से कम जौन बर्तनवा जूठ मूठ पारा बाटे, कम से कम इहे धोए के तो धई दी। लेकिन बहिनी नाही, इनके सबका कौनो मतलबे नहीं रहत है। अरे बहिनी, हमका तो लिख उठा बा, ये नहीं ललका के सब गर्जी बा, ये नहीं बनावे तो बनाए, ये नहीं मांजे धोए तो मांजे जाए, नहीं तो वैसे परा रहे। कुल गर्जी नहीं ललका के बाय, बने बने सबका खवउबो करे, अब अकेले बर्तनवा मांजे धोए में। चल थई बहिनी, इहे एक थरिया धोए लिया बा, और सब्जी उब्जी ढाक दिया बा, फिर ओकरे बाद हमहू निखरी लिया हियां से, चाहे केहू मांजे धोए, चाहे ऐसे पारा गंधा है। हमारा गर्जी नहीं ना, हम ठेका लइके ना बैठी है हियां। अरे बहिनी, फोन उठावे चली गई, तो यारी आई देखी त दाल ही जरी जाए, यारी भात ही जरी जाए, और नाहीं तो रोटी पोत रही, रोटी ही जरी जाए। अब बतावा बहिनी, भिनौखे हमार माई फोन करे रही ही, हाल चाल लिए ताई, अपने माई के फोन ना उठाए पाएन है। और दोपहरे जौन बा हमरे मौसी फोन करे रहिन, वनहु फोन ना उठाए पाएन है। अब इहो ना बहिनी कि हमरे फोन में रिचार्ज हुए, फोन में घुमाई दी दोबारा हम यारी से। 1.5 साल होइ गवा बहिनी, 1.5 साल। 1.5 साल से हमरे फोन में रिचार्ज खत्म भवा बा, अबहीं तक रिचार्ज ना कराए पाई है। अब बतावा ले बहिनी, हमरे नाते रिश्तेदारी में से फोन आवत है तो हम फोन ना उठावे पाई थी। यही चूल्हा चक्की बर्तन चौका के चक्कर में हम फोन ना बतलाए पाई थी अपने घर ही से। अरे बहिनी, हमरे घरे खाँची बर्तन बहुता बाटे, बर्तन मांजत मांजत हमार हाथ खियाए जात बाय, अंगुरी अंगुरी जौन बाय कट के झालरा होई गवा बाय। हाँ? मना तो इहे कहत है बहिनी कि लोढ़वा उठाई, अब एक बारी ऐसे कुल बर्तनवा दी कूची, सब जाए फूटी फाटी। है नहीं तो कम से कम बर्तनवा धोवे से छुट्टी पाई जाबा। ये मन कहत कुल बर्तनवा फोड़ फाड़ के धई दी, छुट्टी मिली जाए मांजे धोवे से। अरे का बा ललकी, का बा इतना जोरे जोरे बोलत है कब से? अरे का बा ललकी, का बा इतना जोरे जोरे बोलत है कब से? यह देखा, फिर आके पहुँच गई मटकाव। अबहीं तो रोटी खा के जाती ही है, फिर भूख लाग गा, पहुँच गई। अरे ललकी, इतना जोरे जोरे काहे बोलत है? वो बहरवा बहिरा बाबा बैठा है, उन्हों को सुनात बाटे। चाहे बहिरा बाबा सुने, चाहे काना बाबा सुने, जब तोहरे सब हमार गतिया वैसे कार्रवाई करता है तो हम कहब ना। अरे मोरी बहिनी, केतना भीड़ तोहरे ऊपर परि गवा बाय। नाही, परि नाही गवा बा फिर। आवा तोही बर्तन वर्तन माजे धोवा, आवा झाड़ू पोछा लगावा, सैंता माजा, खाना वाना बनावा, अब्बे पता चली जाए कुड़ी। अच्छा, माने तू नाही रही तो का हमरे सब नाही बनवत खात रहन है? हमरे सब नाही माजत धोवत रहन है? तू नाही रहे तो हमें सब मजतीन धोतीन नाही रहन है, खाने वाने नाही बनवत खात रहन है, उपवास करा जात रहा ना। हाँ, तो जब हम ना रहे, तोहरे सब मिलजुल के करत रही बाबू, मिलजुल के खात रही बाबू। ई नाहीं कि खाली हमरे माथे पे अढ़ाई दिया। आई अब तो सब जनी खाए खाए, थरिया घुसका घुसका चली देबू। उ तो हमरे नाव लिखे उठा बा, हमार सरकारी नौकरी लाग गवा बाय। हमहिन बनाई के सबका खवाई, हमहिन मांजी धोई, हमहिन झाड़ू पोछा कोई, हमहिन अकेले करी। अरे बहिनी, यस तू काहे कहत है? कुल तोहरे ऊपर हमरे सब छोड़ दे है। अरे बहिनी, अब जवन अपने घरा बाय, अखिया से देखती नहीं है, तोहरे अखिया के सामने वही बाय। चार ठो भैंस राखा गा बाय, दुई ठो गाय बाटे, इनके सब पे घास भूसा लावे परत है, गोबर बहावा, कंडी पाथा, और खेते में जवन टहल बा, उ तो अलगे से भदरान बाटे। गेहूं काटा बाटे, वका बांधी बांधी ढोए ढोए धरे के बा, वका दमावे के बाटे, फिर गेहूं ढोए के लेके आवा घरे धरा, फिर भूसा ढोवा, वहर लहसुनवा तैयार होए के बा, पियजिया तैयार होए के बा, वह सब खोद खोद लेके आवे के बा। अब का टहल से हमारे सबका छुट्टी बाटे, एक टहल निपटावत है, एक टहल तैयार रहत है। एक तो चोरन से हमारे सबका दिमाग खराब भवा बाय, कहूँ लहसुन खोद ले जाता है, केहू प्याज खोद ले जाता है, तो केहू भूसवा उठाए ले जाता है रतिया में। हाँ? बतावा ले बहिनी, ऐसे ऐसे चोर हैं अपने गाँव में, अपने न गाँव के मनई के सामान चोराए ले जाता है। अरे ललका बहिनी, अब तू ही न बतावा, जब हमारे सबका खेतवे वाली टहलिया से न छुट्टी मिले, तो कैसे हियाँ कराई ली घरा में? आ नाहीं तो का हम खाना वाना बनाए खवाए पाओ, बर्तन वाना माज धोए पाओ? अच्छा, हे ला बर्तन हम हाली हाली माज धोए दियो, तै जा दूसरा टहल कैले। जब मौका पाई तब लाखा करी थी, भीतर हम चली आई थी। कौनो काम वाम हो तो कराई दी हाली हाली, कौनो टहली। हम तो सोची थी हाली हाली कुल टहल कराई ली, पाई जाए छुट्टी। मुला तो बहिनी इनका हरदम नकुना फूले रहत है। अरे बहिनी, हम तो सोचे रहन कि अबहीं एक जनी है, और छोटकी देवरनिया आ जाए तो दोनों जनी मिल के जौन बाय घरे मा के काम कई लेइहैं, अब हम अपन खेती बाड़ी देखब अकेले। मुला तो देखत यह बहिनी इनके सबके मुराही, जहुली के चूल्हिया में मूड़ घुसियर न लेबा, तब तक इनके सबके टहल हुए का नाई ना। हाँ? हम तो सोचन बहिनी, एनहु आ जइहैं तो दू जनी रहिहैं, अपन हाली हाली कुल टहल कई लेइहैं, कुल छुट्टी मिली जाए। मुला तो बहिनी एकदम दिमाग खराब करके धइ देहे हैं दोनों, हरदम है में पटीदारिन में चूरी रही हैं। अरे बहिनी, जब घरे के टहली इनके सबसे नाई सपरत बा, उहे दू दू जनी से, त का बहरे के टहली इनके सब करिहैं खेते बारी में के? नाई न कहिहो कि इनके सब बिना मुँह फुलाए घरे के कुल काम कई लिए। ना तो कहियो ढंग के खाना बनावे, ना तो कहियो बूढ़ा बूढ़ा के कपड़ा लत्ता छांटे। इनके सब का यही घर ही में के काम खाली करे पड़ा, तब मार दबान चली जाती हैं। और जब बूढ़ा बूढ़ा के कपड़ा लत्ता ना छांटती हैं, तब तो और मनई जाए चूल्ही भार में। अरे बहिनी, इनके सब ना रहन तो घर के कुल टहलिया हम तो अकेले ही करत रहन ना। भिनौखा 4 बजे उठ जाए, कुल खाना पीना बनाए, झाड़ू पोछा लगाई, बर्तन मांजी, फिर ओकरे बाद चली जाए खेते घास काटे गोरू भैंस की ताई। अब घास काट के लाई, फिर यारी कोयर काटी, फिर यारी गोबर काछी, कंडी पाथी, घर से लइके बहिरे ले कुल काम हम अकेले कई डालत रहन। केहू का पता ही नाहीं चलता रहा, लेकिन बहिनी इनके दू जनी जब से आए गइन, तब से मारे रहत ही एकदम कचाहिन मचाए रहत ही। एकदम हई मसई पटीदारी में सब चूर रहत ही। आराम से बहिनी कुल काम अकेले कई लियत रहन है, और सब घर में खुशी खुशी सब खाए पिए लियत रहन, सोए जात रहन खाए के। लेकिन अब तो रोजे तक दिनमा मचा रहत। कहत है बहिनी, जतना ही मनई होई जाता है घरे में ना, वतना ही कचाहिन बढ़त जात बाटे। यही घरहिन में चूल्हा बारे बा, घरहिन में बनावे के बा, बनाए खाए के मांजे धोवे के बाटे, तब बा इनके सबसे नाय सपरा आवत बा। अब कहूँ हमारी कि ना बहिरे बहिरे टहल करे के परत खेते बारी के, तब तब और इनके सबके एकदम गति होइ जात बहिनी इनके सब कहीं। लिया ललका बहिनी, बर्तन माँज धोए के धई दिहन। अब खाना वाना बनाई ले हुआ तो बूढ़ा बुढ़ऊ का परस के दई दियो। हमहू चलत हई अब घास काटे। हमारा बहिनी जवन गलुक्का फुलाए हैं कि बोलती नाय है कुछ। का जानी केतना भीड़ इनके सबके ऊपर पड़ गवा बा कि एकदम दबानी रहा थी। इहे खाना पीना बनावे में, बर्तन माँजे धोए में का जानी केतना लड़िया इनके सब पछारी लिया थी कि थक के चूरा होइ जात ही एकदम। अरे बहिनी, जो ऐसे चार दिन मुँह फुलाए रही है ना, तो हमहू आपन काम जवन बा बदल लेबै। कह दिया भाई, जवन तू खाना पीना बनावत हो घरहिन बैठ के, लावा हम खाना पीना बनाई। और तू हमार संती काम करा, हमार संती खेते जा, बहिरे बहिरे घास भूसा काट के लइके आवा, चरी काट के लइके आवा, और खेते में जा गोहूँ दमावा, बोझा ढुआवा, और गोहूँ दमावे के बाद में ओकरे बाद लहसुन प्याज तैयार बा, ओका सब खोद खोद लइके आवा। जब घामे घामे जइहें तब पता चले वही लागे। हमार का बा बहिनी, हम तो आराम से घरे में बैठी रहबै, खाना पीना बनाई लिया, बूढ़ा बुढ़ऊ दे देबै, माँज धोए लेबै, बस छुट्टी। बूढ़ा बुढ़ऊ तो छाहे छाहे बैठा के खवबो करबै, और हमहू जवन बाटे बढ़िया छाहे छाहे बैठ के बनाउब खाब। हाँ बहिनी, का हमरे शौक लाग बाटे घमवा में जाबे कुली काम करे खेते बारी के? अरे बहिनी, इनके दू जनी का खाना बनावे कह दिया तो सुबेरे से लइके दोपहरे ले खाने बनाई है 11-12 बजे ले। और हमका बाटे तो 4 बजे चूल्हा बारी देबा, 5 बजे ले खाना तैयार कर दिया बने बने के। अरे बहिनी, खाना पीना बनावे हमका कौनो दिक्कत नहीं ना, लेकिन खाना पीना बनावा छोड़े है बहुत दिन है गवा ना, तो तीन असकी थी लागत है। नहीं खाना बनावे में का बा, 1 घंटा में खाना वाना बनाए के छुट्टी कर दी हम। इनके सबके की नाई है दोपहर वाले भंडारे ना उल्टा करी थी हम। छोड़ा हटावा बहिनी, करे दिया जौन करती है, जाई हम घसिया वसिया काटी लाई, नहीं तो बहुत घाम होई जाए। बड़की जीजी, हे बड़की जीजी, आओ तो गोबरा उठावा, लइके जाई फेंकी। वाह, ललकियो बलावत बा, जाती बा गोबर बहावे। हाँ, रह जा बहिनी, आ गया। आए रहीन हमका सुनावे, भाषण सुनाए के चली गई। कहत ये हमका करे का है, 1 घंटा में कई के सपारी दी। अरे बहिनी, इनका लागत बा कि हम यही चूल्हा में लड़ के सोई थी। अब हमारी जान तो बहिनी जतना कह पाई उतना करी थी। अब इनकी कतना तेज नाय है तो का करी? अरे बहिनी, ये सब तो अपना खाए खाए मोटाए गए हैं, मोटी टाँठी हैं, बढ़िया मजबूत ही हैं, जवन पाए हाली हाली कुल काम कर लिया थी। अब हम इनकी सबकी कतना खा पाए ना कि उतना हमारे जंगरा ही ना है ना कि हम हाली हाली कुल काम कर ली। अब बहिनी, हमसे धीरे धीरे हुआ तो हम धीरे धीरे करी थी, का करबै करी। खाना वाना बनाए के बहिनी छुट्टी पाए गई, चली और कौनो काम कर ली। छोटकी भौजी, ए छोटकी भौजी, यह देखा, आ गई ना हो, खंजड़िया से मुँह ले है। देखा तब बहिनी, खाना बनावा देरी नहीं भवा, जैसे बनाए के धरन खाना तैसे पहुँच गई। अब ले खाँची भर बर्तन जूठ धरा रहा, का माजे का रहा त ना देखाए पारी ही। अब जब माज धोए के धई उठा और खाना वाना तैयार होइगा, तब आवत ये है। अरे भौजी, पूछत है खानवा बन गवा कि नहीं? बन गवा हुआ त लावा परस के दिया खाई दुई कवर, जाए हमहू पढ़ाई बा हमका। सब्जी बन गवा बा, भात बन गवा बाटे, रोटी बन गवा बाटे, ये दाल थोड़ी का बही कम पाकी बा, दलिया उहे पाकी जाए बस। अरे भौजी, 4 बजे से उठ के बनावत या भाई, तोहार दलिया नाय पाकी बा। अच्छा, हे अलावा भौजी जवन बनाया है, तौ नहीं खाई। वो सब्जी भात दे दिया, चार ठो रोटी दे दिया, अलावा हम खाई और तोहार दलिया वहीं पाके दिया। हाँ, यही तोहरे दलिया चक्कर में हम रुकी ना रहबे, ना तो हमका पढ़े दिया हुए। अच्छा, चली इनका खाना परस के दी, तोहार अँखिया फूट के बही गवा बाई का? हमहिन अकेले कुल खाना पीना बनाई, हमहिन परसी परसी तोहरे सबका दी, तब तोहरे सब खाए आराम से मजे से। न एक्का टहल करे का, न धरे का, खाली खाई से पहुँच जाएंगे लापा से। भौजी खाना बना बाई, लावा परस के दे दिया खाई ली। अब इनके सबका का करे बाई, इनके सबका तो खाली ये मुँह बजावे के रहत है, भौजी एका बनाई दिया, भौजी वका बनाई दिया। अब आईनी बनाई के दयू दिया बता, खाए खाए थरिया घुसका घुसका चल दई हैं। अब भौजी तो सत्यार बैठी नहीं है, अपन मजिहे धोई हैं। अरे या मोरी मैया, भवानी के फूंका पड़ जाए, ई तो हमार छोटकी भौजी कैसे बोला दी है? बतावा ले, इतना दिन होएगा आज तक हमार भौजी इस कब्बा कुछ कहे ना है हमारे सबका। आओ, 4 दिन से हमार छोटकी भौजी का आई है तो जवन मेर बोलती है। ये बहिनी देवरान जेठान हुए तब तो कहा देवरान जेठान हुए पटियाई करती है, चला चली जाए। लेकिन बहिनी इनका नंदी हुई, इनका ना जाना पर था कि लावा एक आध टहल कई दी। ये बहिनी देवरान जेठान हुए तब तो कहा देवरान जेठान हुए पटियाई करती है, चला चली जाए। लेकिन बहिनी इनका नंदी हुई, इनका ना जाना पर था कि लावा एक आध टहल कई दी। अरे बहिनी का इनका ना जाना पड़े चाही कि हमार छोटकी भौजी अकेले खाना बनावती है, लावा तीन चीज टहल बूत हमहू करा ली, तीन चीज जल्दी हो जाए। ज्यादा कुछ ना करावे बहिनी, कम से कम सब्जिया तो काटी दी। ना सोची है लावा मसाला वही पीस दी, ना कहीं है लावा आटा वही सानी दी। एक काम ना करावे, उतिन की एक काम कराई ली है। और जब बनी जाए था, थरिया लेके पहुँच गई है, भौजी खाना बनी गा, लावा परस दिया खाई। अहि रे हमारी मैया, देखत या बहिनी कैसे कहती है बीरा बीरा हमार भौजी। अरे बहिनी का बताई, ऐसे ही हमारे नहन के नहन तैयार बाई खेते में। हमारे माई पापा सब जुटा रहत हिन दिन भर। इतना जोर गर्मी लागत है, इतना जोर घाम हुआ था, लेकिन वहीं हमारे मम्मी पापा सब जुटा रहत हिन दोपहरिया ले। और साथे साथे हमहू को वहीं ले जाते, हमहू वहीं पियरी जाई थी। एक तो यही हमका पढ़ाई लिखाई के रहत है, कहाँ ले कतना हम ढकेल दी। अइयन का हमरे छोटकी भौजी के लागत कि हम कुछ करबे नाहीं करी थी, खाली खाबे करी थी। थरिया लइके पहुँच जाई जब तैयार होइ जात खाना। एक तो बहिनी यही तरह के घाम हुआ था कि एकदम चमड़ी वमड़ी करिया होइ जात बा गोरहर से। इहे मन कहत केतना जल्दी खेतवा से भाग आई। मुल्ला तो जब खेते में जौली कहीं ना लिया तौली छुट्टी उतना नाहीं मिले के बा कि छुट्टी मिल जाए। घर बैठे थोड़ा छुट्टी बा। एक तो दैवो ऐसे ही बौरान बाटे, गेहूं काट काट फैलावा बाटे, पानी बरसी गवा काली राती में। उ तो कहा कलजनिया वाले खेते में से कुल बोझा ढोए के चला आया बा, बटुरी गवा बाटे, वारी ढहवा पर के खेते में के आ गवा बा कुली। वो स्कूलवा के लगा जवन खेतवा बा, देखिए तो वही में के बचा बा, वो ढुआवई का। लेकिन बहिनी, उ तो जान ले, हमें लागत बा कि एकदम नाश होई गवा हो, इतना जोर आंधी आवत रही, का जानी एको डांठ बचा बा कि उड़ के प्रधान खेते में पारा होई। अब बतावा ले, यही घामे गर्मी में हमरे सब जाए थे गेहूं काटे बांधे, इनका लागत कि हमरे सब जाए खेतवा में वही वाला के सोई थी। अपने तो यहीं घरहिन में छाहे छाहे बढ़िया बनाई लइहें, चार ठो रोटी पोए लइहें, और थोड़ी भात बनाई लइहें, सब्जी बनाई लइहें, दाल बनाई लइहें, बस होई छुट्टी। जब खेते बारी जाए के पड़े ना यही घमवा में, तो वही लागे पता चला इनका। हे बहिनी, बहुत सुन लिहन, बहुत होई गए इनका। अब चल था यही लागे अपने माई से बताओ कुली। अब बतावा ले बहिनी, एक चूल्हा बा, एक चौका बेलना बाटे, और वो रोटी पुआवे के बा, अब इहे अकेले बनावत है, का चली हम वही मुँह डाली चूल्हवा में? अरे नाही, नाही बहिनी, जाते ना गाँव भर में पहारा दिया, का करे रोटी पाली थी बनाबू तो। हाँ? हमारा बहिनी हमका का पारी बाय, जइहे ससुरारी रही है ना, पता ही चली जाए। हाँ, हाँ, जैसे तोहार पता चलता बाय ना। देखा तो वहाँ बहिनी, जेतना ही बोला, ओतने कपारे चढ़ी जाती है। बस तोहार बहुत होइगा, बहुत होइगा तोहार। चल थई, चल थई, यही लागे माई से बताओ कुल हाल इनके, हाँ। बहुत ही चपर चपर करे लागिन, जेतना ही बोला, ओतने। जेतना जबानिया चलावती हैं कैंची इसकी चिटकी, वैसे कमवा पर ध्यान दे लिए। ऐसन बोलत है जैसे लगत बा कुल घरे खरीद ले हैं। अब जात है बहिनी, यही लागे बरहन लेके अपने माई के लगे। गई, चली गई माटे खाई के, अब ना आई है, अब ना देखाई पड़ी है। अब तो कुल बनी गवा बाई ना। आ जाती ना बहिनी मुँह बनाए, हाँ, नहीं तो हमहू मोट मोट रोटी पाथ के धई दे है, चाहे केहू खाए और चाहे मरे। हाँ, नहीं तो वैसे इनके सब मुराही तो करा थी। कहियो कहियो दलिया नाई नीक बना बा, कहियो कहियो सब्जिया नाई नीक बना बा, कहियो कहियो कच्ची रोटी बा, कहियो कहियो रोटिये बरी गवा बाटे। दिया सब हर एक का चाही इनके सब करा थी। हम तो कहत बहिनी जेकरे बनावे ढांढस ना रहे, उ बोलबे ना करे कुछ, जवन पावे तवन खाई ले। अब मोट मोट रोटी पोई के धई दे बहिनी, और रोटी ताई जे कुछ बोले, तो वही लागे हमहू बोल देबे। कह देबे हमारे बनावे ना आवे, जेका बनावे आवत होई नीक नीक, ते बने बने खाए। अब तो जैसे भाई बने पाई थी, वैसे बने बने धरे है, जेका खाए को खाए, नहीं तो जाए मुला पेटी। अब देखा तब बहिनी, कहा थिन त नीक नीक बनाउबे नहीं करतिन, तब्बो बनवावत हिन हमहिन से अकेले। अब अब्बे कहूँ नीक नीक बनावत होती, तब तो बहुत हमार गति होई जात। ये बहिनी है, यही कुल के मारे हम नीक नीक बनाउबे ना करी थी। जानी थी हमारे नौवा लिख उठा बाटे ना, जब नीक नीक बनावा करबे त रोज एक ना एक आइटम कहा कही है, कही है फलनिया एका बनाई दे, धमकिया वका बनाई दे, रोज ऐसे फरकावा पाई जाई है। यही मारा बहिनी हमहू मुराही करी थी, लबर सबर बनाई के धई ली थी ऐसे कच्चा पक्का। जब हमारे खाना से सब जने अकता जाई हैं तब तो हमका छुट्टी मिले, तब तो कही है कि अब ना बनावा तू। यही मारा बहिनी सोचे है खराब खराब खाना बनाओ, तहिया हमका छुट्टी मिल जाए हाली से खाना वाना बनावे से। हाँ? अरे बहिनी, बड़ी जोर गर्मी लाग बा, चल थई अपने कमरा में कूलर उलर चला के वाला रहा। हाँ, नहीं तो जेका खाए खोए अपन परसी परसी खाबे करे। हाँ बहिनी, जैसे लागत बा हम ठेका लेके बैठी कुल घर आई गए। हमहिन अकेले कुल खाना वो बनाई, हमहिन परसी परसी दी इनके सबका, तब के खा खा इनके सब थरिया ढकेल ढकेल चल दिए, फिर बर्तनवा हमहिन अकेले धोई। अलू 8 बजे बहिनी, हमारे गर्जी नाई लाग बा, जेका खाए खोए त खाए, नहीं तो जाए। अरे मोरी मैया रे, का गिरा मोटकी, का गिरा? अरे का गिरा हो अम्मा, का गिरा? बड़ा जोर बोला है झन्ना से। ओह, अरे मोरी मैया, का गिरा हो ललका जीजी, का गिरा घम्मा से? गिरा नाय, गिरा नाय, बहाय दिहन घम्मा से, इहे घसिया बहायन है। अरे मोटका, तू घसिया का करे पटक दिहु एतना जोरे? घसिया तोहर का बिगाड़े बा, कौने में से मारा मार पटक दिहु पट्टा से? बहाउब तब, काहे न बहाउब? ओतना दूर से लइके आवत है अकेले वही घामे मा से, तब एतना जोर से हमार गटई ऐंठी बा, बहाउब ना? ये दुई जनी का करे ना जातिन घसिया लावा, यही घर में बैठी रहतिन छाहे छाहे। अब ओतना दूर से एतना मेहनत से लइके आवत है वही घामे मा से, हम चाहे पटकी पुटकी चाहे जैसे धरी। ओतना दूर से लावत लावत वही घामे मा से हमार गटई वटई ऐंठ गा। और ऊपर से कहत हैं का करे पटक दिहु घसिया। अब्बा यही जो 1 घंटा तक ले गोहरावे लागी कि आवा घसिया उतरवाइ लिया, आवा घसिया उतरवाइ लिया, तो एक्का जनी देखाई ना पड़थिन कि उतरवाइ लेई हैं। और जब ला के पटक दिहे तो कहत हैं का करे पटक की घसिया। अरे तो मोटका यही घसिया काटा जाए, यही मड़ाई में सरियो ना ले जाके धई पाई हो। अरे कतना वजन भवा रहा हमार, तू यही लाइक फाटी पारी हो। अरे का बूढ़ा हमसे ज्यादा कच कटाई नहीं तो हम बताई देत हई, हाँ। अब बतावा ले, घर से बहिरे ले कुल काम हम अकेले करी, और कहीं हमहिन जाई। एतना काम न करत होतन तब तब और रोजे सब जनी कचरवा लगाए रहतिन कि जीजी ई ना करतिन, जीजी ऊ ना करतिन, खाली खाबे करतिन बैठ के। जब हमरी खान खेतवा में जाए के पड़त इनके दुई जनी के ना, तब वही लागे पता चली जात। जब नहीं घरे में छाहे छाहे बैठी रहत हुए, खाली दुई ठो रोटी पोई दइहे, खाना बनाए लेही, बस होइगा। अरे मोटकी, त तै चाहत है का? का चाहत है तै? हे बूढ़ा, हम त इहे चाही थी कि जैसे घर दुआरवा बाँटि दे, वैसे तू भैंसियो गइयो के बाँटि दिया। हाँ, मिला हमहूँ क छुट्टी। बस बहुत होइगा, बहुत होइगा, देख लिहन तोहरे सबके। जैसे घर दुआर बांट दिया, वैसे गोरू भैंस बांट दिया। सब जने आपन आपन ठेका लइ लिए, जेका चाहे केहू अपने गोरू भैंस का खवावे और चाहे ना खवावे। हाँ, कौनो हम ठेका नाहीं ले है, चली हमहीं रोजे घास छोल छोल लेके आई वही घामहिन मा। दूध माठा घी इनके सब खाए, और घास ले ले आई हम मरी मरी वही घामे मा से। अब कुछ ना जाए, तो यही लागे गाय भैंस बांट दिया, बस मिले छुट्टी हमहू का। जब इनके सबका वही घामे में घास काट काट लावे परे ना, तो वही लागे पता चली। जवन दूध दूध टहल कइके मार कचरवा में जाए रहत ही रोजे ना, पता चली जाए। का बूढ़ा, हमरा सुन लिया, जब गाय भैंस बटी रहे तो यही लागे खेतवो बटी रहे। हाँ, हाँ, तो और का बूढ़ा, न रहे बांस और न बाजे बांसुरी, यही लागे सब बांटी दिया। खेत बारी गोरू बछरू सब बांटी दिया। और रोज रोज के कचाही से सबका छुट्टी मिल जाए, तो छुट्टी मिल जाए, हमरे सबका छुट्टी मिल जाए, ना केहू को सुने के पारे। हाँ, और का, अब तो हमार दुआर बटिन गवा बा घर। अब ये खेत बारी बचा बाटे, और गाय भैंस बचा बा, इहो बांटी दिया, छुट्टी मिली जाए सबका। जेकर हिस्सा जवन पारे, तवन आपन आपन करत जइहें। हाँ बूढ़ा, बतिया तो हमहू ठीक लागत बाटे, तो काहे ना बांटी जाए आज? का बताई बहिनी, एनहु एकदम हमका कचुआए देहे, तीन के तीनों वैसे हैं, ना केहू का कहे लायक बा, ना तो केहू सुने लायक बा। ए नानी जवन कहत है तवन करहिन का पारे, ना तो दिमाग में एकदम लइहें चाटी हमार। अपना तो एक जने मुँह बाके चला गए, स्वर्गवासी होइ गए। अब हम झेली इनके तीनों जनी का लइके, तीन के तीनों एकदम मारे हाथी मचाई देहे हैं। रोज खान खाए रही हैं, रोज खान खाए रही हैं। खन ईन काम नाय भवा बा, खन ऊ काम नाय भवा बा, खन ये का नाय करतीन, खाए मन वो का नाय करतीन। का बताई बहिनी, इन्हों के रोज रोज के कचाही से ना हमार करेजा एकदम जुड़ाए गवा बा, जुड़ाए। यानी कि सब जनी से हमार एकदम दिमाग होइ गवा बा खराब, एकदम कचुआ के धई देहे हैं। ना तो कुछ घरे का, ना धरे का। खन कहिए महरवा दुआरवा बांटी दिया, खन कहिए गोरुआ बछरुआ बांटी दिया, खन कहिए कि खेत बारी बांटी दिया। रोजे इनके सबका बंटवारे के पारी रहत है। ऐसे रोजे रोजे झमेला में एक दिन हम जा पगलाए। अब तो बहिनी हमका बंटवारा करहिन का परे, हमहू बांटी बांटी दी, मिल जाए हमहू छुट्टी, नहीं तो रोजे ऐसा कचुआए रही, रोजे ऐसा कचाइन करे रही, हमार खपड़ी खराब करी है। तो सुना जा, मोटका लइ लिया कलजनिया पर के कुल खेत, और ललका तू महादेवा वाला कुल खेत लइ लिया, और दखिनहा लइ लिया डंडवा पर के कुल खेत। तीनों जनी अलगे अलगे रहे तो भले रहे, एक जगह लइ लेबू तो झगड़ा करबू, खन वनके मेड़ कटबू, खन केहू वनके मेड़ कटबू, सबका अलगे अलगे दूर दूर रहे भले रहे। बतावा जा, तो सबका मंजूर बा कि नाहीं? हाँ बूढ़ा, हाँ, हमका मंजूर बा, हम कलजनिया वाला कुल खेत लिए बा। हाँ बूढ़ा, हमका मंजूर बा। आ तोहका मंजूर बा कि नाहीं ललका? हाँ, हाँ बूढ़ा, जब इनके सबका हमका मंजूर बा तो हमारा ठीक है बा। हाँ, यही लागे बता दिया, जैसे अगर ना मंजूर बा तो बता दिया, जना फिर बाद में कचाही ना करत जाए कि हमका हियाँ के लिए रहा, उनका हुआँ के लिए रहा। नहीं, नहीं बूढ़ा, काहे ऐस करा जाए, अब तो मंजूर है गवा बा सबका, जेका जवन लिए रहा तवन आपन आपन बता दीन सब। हाँ, तो फिर ठीक बा, अब झगड़ा नहीं होए चाहिए आगे। हाँ, हाँ बूढ़ा, अब झगड़ा ना होए। अच्छा बूढ़ा, एक बात ये हो, जैसे ई खेतवा बारिया बांट दी यही लागे, वैसे गइया भैंस यही लागे बांट दिया। अरे मोरे रामा, अब कैसे तोहरे सबका समझाई? अब तोहरे तीन जनी यहाँ, अब गइया तो दुइये ठी बा, कैसे बांटी? ए बूढ़ा, हम ई सब ना जानी, चाहे दुइ गाय हुए, चाहे पांच गाय हुए, हमका बांटा तो बांटा। अब हाँ बूढ़ा, साथे वाला झमेला हमें ना चाही, हमका अलगेन चाही, साथे वाथे वाला काम ना हमरे लगे। ए बूढ़ा, हमहू साथे वाला ना चाही, हमहू अलगेन लेबै। अरे जब सबही अलगे अलगे वाला लइहें तो हमहू का अलगेन वाला चाही, हमहू साथे वाला ना लेबै। अरे मोरी मैया, कहाँ खपड़िया फोरी ली, कहाँ मरी जाई? कैसे हुए रे? कैसे बांटी तीनों जनी का दुई गाय मा? अरे अब तोहने बताओ, तोहने के ज्यादा अकिल बाटे, दुइये गाय बा, तीन जनी यहाँ कवन मेर बांटी? हे बूढ़ा, हम तो कह दिया थे, हम तो उहे बड़की वाली गाय लेबै, हम जवन बा बछिया बछिया ना लेबै, हमका दूध खाए के बा दूध, उहे गाय लेबै हम। हाँ? हाँ, और का, बहुत घास छुआल चुकेन, बहुत खवाए चुकेन, दूधवा तो हमहू का खाए चाही। ओ, देखा या ना कई मटकाव कई, बड़ी चालाक बनती है, अपना बड़की गाय ले लिए, दूध माठा घी खाए, और हमरे सब चली पाड़िया पाली। हाँ ललका जीजी, चली अपना सब घास छोल छोल खवाए, और अपना बड़की जीजी दूध दही खाए। हे अम्मा, हमहू कहत हई, हमका उहे बड़की गाय चाही, हमहू बछिया बछिया ना लेबै। हे बूढ़ा, जब इनके सबका उहे गाय चाही, तो एक काम कर, हमका बछिया दे दिया, और गैया में इनके दुइ जनी दे दिया। बछिया रहे तो हमार अकेले रहे, हम तो अपन घास वास छोल के लाओ खवावा करबै, अपन पाली पोस लेबै अकेले। अब इनके दुइ जनी मुँहे बड़की वाली गाय बांटी दिए, दोनों जनी उहे गाय ले लिए। का रे ललकी, तोहका मंजूर बाटे बड़की गाय लेबी? हाँ, हाँ बूढ़ा, हमका मंजूर बा, हम तो उहे बड़की गैया लेबै। अब दखिनही तो जान लिया होई गवा, उ तो बढ़िया अकेले अकेले ले लीस बछिया। अब बची एक ठो गाय, वही गाय में तोहरे दुइ जनी कैसे बांटी? ए बूढ़ा, हम ई कुल नाहीं जानी, हमका बड़की गाय चाही तो चाही, चाहे जैसे बांटा। हाँ ए बूढ़ा, गैया तो हम लइके रहबे, चाही जैसे लइके रहबे। जब से हम ससुरारी आई तब से वही गाय का पालत पोसत हई हमहिन, रोजे घास छोल छोल लइके आई, गोबर का पानी काछी हमहिन, हमहिन कोयर पानी देखी। अब जब जिंदगी अब हमहिन का आए है, तो गैया हमहिन तो पालब, इनके सब कैसे लइ लइहैं? हम कुछ ना जानित, हम घास भूसा खवाए है तो गैया हम लियब, चाहे जैसे लियब। हम कुछ ना जानित, हमका गाय चाही तो चाही। अरे हमारी मैया हो, अरे भगवान, कहाँ आया, हमका उठाई लिया, यही लागे उठाई लिया, ना जिए रही हैं इन्हन हमका। हमका गाय चाही तो चाही, नहीं फिर जान लिया बूढ़ा ठीक ना खाए का, हम बताई दिया थई। हाँ, एकदम छछूंदर जाना इन्हन का, एकदम छछूंदर, एकदम भूज डारती हैं हमका जब से आई हैं इन्हन। का रे मटकी, अब तहीं बताओ, एक कई ठो गाय बाय, अते कहत है कि हम लेबै, ललकी कहत बिया कि हम लेबै बड़की गैया, तो वही एक गाय में कैसे बांटी दोनों जनी का? अरे बूढ़ा, हटावा ई झंझट, ई तो बहुत आसान तरीका बाटे। आय, कवन आसान तरीका दखिनाही? अरे बूढ़ा, ई तो बड़ा आसान तरीका बाय। मूड़ एक बारी एक जनी लइ लिए, गोड़ एक बारी एक जनी लइ लिए, आधा आधा परसे बाँट लिए बस। हाँ? अरे हाँ, और का बूढ़ा, जब उहे एक्कै गाय की ताईं दोनों जनी लड़त हैं, तो वही गइया में बाँटि दिया, एक जनी का आगे के लइ लिए और एक जनी लइ लिए पाछे का। हाँ दखिनाही, हाँ सही कहत है। अब ये एक्कै आसान तरीका बाय, और कौनो जुगाड़ नाहीं ना भाई, यही से न बाँटे के परे। बताओ मोटकी, तैका मंजूर बाटे यस बँटवारा? हाँ हाँ अम्मा, हमका मंजूर बाय। मंजूर त बाय बूढ़ा, लेकिन जौन बाय हम पाछन के वारी लेबै। हाँ। हाँ, और का बूढ़ा, अब गोबर पानी तो हमहिन करी थी रोजे। तो इनका ललका तो गोबर गंधात है, गोबर पथबे ना करिहैं, गोबर ओबर कछबे ना करिहैं, तो का करिहैं पिछवा वारी लइके? अब रोजे तो हमहिन गोबर पाथे जाई थी। हाँ मोटकी, बतिया तो ठीक है कहत है तैं। हम पीछे के वारी ले लियब और ललका ले लेइहैं आगे के वारी, ये अपन चारा वारा काट काट लेके अइहैं, खावइहैं पियइहैं। अब बता रे ललकी, तोका मंजूर बा कि ना आगे के वारी लेबी तैं? हाँ हाँ, चला बूढ़ा, ठीक बा, हमहू के मंजूर बाटे। जब बड़की जीजी पिछवा के वारी लेइहैं तो हम आगवा के वारी लइ ली। अब हाँ, नहीं तो अब बतावे वाली कौन बात बा, बड़की जीजी पहले न कह दी तब का। ले बहिनी, हमार ठिकाइ गए, अब तो बढ़िया पाछे के वारी पाए, ओए ओए बल्ले बल्ले, बढ़िया दूध दूध आराम से गारी गारी खावे, दूध घी माठा। अब यह जान ले बहिनी, हमार गवा ठिकाए, बढ़िया दूध घी माठा खाए के पाउब आराम से गाँठा। और ललका लेइहैं आगे के वारी, ये जइहैं रोजे वही घामे में घास काट काट लेके अइहैं, खवाइहैं। अब बढ़िया हम दूध गारी गारी लेके आउब, बढ़िया बाल्टी भर। हमार तो ठिकाए गए बहिनी, लोई लोई बल्ले बल्ले सम्मा सम्मा। अब तो बहिनी जान लिया हमार पाँचवा अंगुरी घी में रहे। खवाए पियाए ललकी, आ दूध माठा गाँठा हम। बढ़िया बा, ठिकाए गा बहिनी, ठिकाए गा। हमका एकदम मंजूर बा बूढ़ा, मंजूर बा एकदम। आ तोका मंजूर बा ललकी, तैं खुश है कि नहीं? हाँ हाँ बूढ़ा, हमका मंजूर बा, एकदम खुश है हमहू। आ तैं दखिनाही? अरे जीजी, इनके सबके भले रहे, हमारा तो भले न बा। जब बड़की जीजी और ललका जीजी खुश हैं तो जान लिया हमहू खुश ही हो बूढ़ा। चला बहिनी, ठीक बा फिर। चला, अब तो कम से कम तोरे सबके करिया जुड़ा। अब तो कुल चीज के बंटवारा होई गवा बा। अब जेका जवन जवन घर दुआर मिला बा, अपने अपने घर दुआर में रहत जा। आ जेका जवन खेत बारी मिला बा, अपन खेत जोतत बोवत जा। आ जेका जवन गाय बछरू मिला बाटे, अपन पालत पोसत जा। अब तो सब चीज के बंटवारा होई गवा बा, जवन सब जनी चाहत रहे तवन होई गवा बा। अब आज के बाद एक झगड़ा सुने के ना मिले केहू के वारी। सब अपने अपने में रहत जाए, केहू के वारी जात ना जाए केहू। आ जहाँ केहू के वारी से आवाज आई, त एक जनी के छोड़ब ना, एक हम बताइ दियत हई। अरे अम्मा, तू टेंशन ना लिया, अब कौनो दिक्कत ना ना, अब तो तू जान ले छुट्टी पाइ गयो। अब कौन झगड़ा हुई, अब तो बंटवारा होइन गवा बा, सब आपन आपन दिया खाए। लिया नानी, बंटवारे में जब उतारू रहे तो बंटवारा होइ गवा। अब सब जनी अलगा बिलगा कैली हो, अब लइ लिया जमा जाल के बिलगा के। अरे हमार धन्नो, लिया हना हरियर हरियर चारा खाइ लिया हमार लक्ष्मी रानी। लिया गौ माता, लिया, लिया खाइ लिया। देखा ओतना घामे मा से खेते मा से तोही के बढ़िया हरियर हरियर चारा लइके आई, लिया खाइ लिया हमार धन्नो। अरे लिया खा हमार रानी, का हरियर लखटिया है, लिया देखा तोही के बढ़िया हरियर हरियर चारा लइके आए है। लिया खाइ लिया धन्नो, लिया, लिया। अब बतावा ले बहिनी, रोज सबेरे संझा हम जाई थी घास छोले, घास छोल छोल लइके आई थी अपने धन्नो की ताईं, खवावा करी थी, चारा पानी हमहिन खवाई थी लाई लाई। और ये मटका है, पारकी है, एक बाल्टा लाई आई है, दूध सबेरे संझा गार गार लइके निकल गई है। बतावा ले बहिनी, इतना आंधी है, खवाई पियाई हम, दूध गार के लइके जाए मटका। बड़ा बढ़िया दिमाग लगाए हैं मटका। तब तो कहती नहीं हम पाछे कवारी लेबा, तू आगे कवारी ले लिया। अरे बहिनी, वतना हमार तो अकेले ना काम करते रहा वैसा मौका। अरे बहिनी, हमारे अकेले तो पर्दा पड़ा रहा है, हमहू पगलान रहन, हमहू तो कह देन कि हाँ, आगे कवारी हम दे दिया। तो मटकी होशियारी लगाई लीस, पाछे कवारी नहीं लीस, बढ़िया मौका पाई के चौका मार दीस। राम धे बहिनी, का बताई तोरे सबसे, वो तो हमहिन जानी थी हमार केतना गति हुआ था। ये घामे मा से घास भूसा जवन ले ले आई थी ना, हरियर हरियर, तो हमहिन जानी थी। एतना मेहनत से वही घामे में छोली थी घास, ये घास लाई के कोयर काटी, कोयर काट के तब के फिर खवाई सुबेरे संझा, पानी पियाई, गोबर काछी बहाई। अये मटका है, बाल्टा लेके आई है, आराम से दूध गार के लेके निकल गई है, चली परी है। बतावा ले बहिनी, एतना आंधियर नाय कही है, कहतिन कि लावा कम से कम एक लोटा कही हो लड़की के दूधवा दे आई पहुँचाई दी। लेकिन बहिनी नाही, खाली अपना पेट भरे रहे बस। बस बहिनी, बहुत होइगा आंधियर मटका जीजी के, बहुत होइगा। अब बिहान में आवे दूध गारे तो वही लागे हम बताई थी इनके। ये जवन बड़की जीजी होशियारी लगावत ही ना, इनका कुल होशियारी हम निखारी लेबे। अब आज तो गारी नहीं गई जवन गारे के रहा। अब बिहान सुबेरे जब आई है दूध गारे ना, तब वही लागे बताऊ। जाए बहिनी, खाना वाना खा ली तीन चीज दो खबर, तब के फिर घसिया छोला जाए के बाटे। हाँ, ना तो पढ़ाई वढ़ाई चली रही है, तब बचब हम अकेले। लिया बहिनी, फिर आ गए दूध गारे। जान लिया बहिनी, हमार ठिकाने बाय। जैसे कि बहिनी यह जाना कि हमार पाँच अंगुरी घी में बाय। ना तो बहिनी हमका घास छोले जाए के पड़त है यही घामे घामे में, ना तो खवावे पियावे के पड़त है। बढ़िया आराम से आए तो एक बाल्टी दूध गार के निकाल ली थी सुबेरे संझा। बस ये बहिनी खाली गोबर काछे के रहत है सुबेरे। गोबर काछ के कंडी पाथे के रहत है, ये पाथी दी थी बस। तब के ओकरे बाद बढ़िया आराम से दूध गारी गारी निकाल ली थी सुबेरे संझा। अरे बहिनी, तो हमका समझे का हुआ, ये मटका जीजी के कमाल है, मटका जीजी के। अब वही बच्चा बच्चा के दूध ना पियाब, पहले पहिले चलत ही हाली हाली दूधवा गारी ले, तब ओकरे बाद बच्चा बच्चा पिए। ए, नहीं तो बहिनी लावा पहिले दूधवा गार के निखारी, चाहे बच्चा पिए और चाहे जाए चूल्ही भार में। या देखा, आइ गइन मोटका भैंसिया, बल्टा लेके पहुँच गई दूध गारे। गारा मोटका गारा तू, देखी त आज तू कैसे दूध गारा थी। लिया हमार धन, लिया हमार रानी, लिया हरियर हरियर घास लाही थोड़ी त खाई लिया। आ, आ, लिया हमार रानी, लिया, लिया हरियर हरियर घास खाई लिया। ओ, ओ, झिउ, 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 खड़ी रहो, खड़ी रहो। ओए, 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 खड़ी रहो, खड़ी रहो, झिउ, झिउ, झिउ। हाँ? गारा मोटका तू गारा, अब देखित कवन में तू गार दिया। जतना तू चालाकी लगाए है ना, तोहार सब होशियारी आज निकल जाए। खड़ी रहो, खड़ी रहो, झिउ, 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 झिउ। अरे मारी मैया, ई का होइगा बहिनी? अबला तो नाय कहियो लात मारत रही, आज कैसे लात मारे लाग गई है? अरे खड़ी रह गौ माता, खड़ी रह, बस 2 मिनट, 2 मिनट। रह जा, रह जा। झुई, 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 झुई। हुई, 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 हुई। हाँ? हुई, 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 झिउ, झिउ। खड़ी रहती हूँ 5 मिनट। खड़ी रह गौ माता, खड़ी रह, बस 10 मिनट, 10 मिनट। गारा मोटका गारा, रोज जवन परकी है ना, 4-4 5-5 लीटर दूध गार गार लेके जात हूँ आराम से, न खवावा न पियावा कहियो। आज तू गारा बे बताई थी तोहार हम। आज ना तोहार कुल होशियारी निकाल ली है ना, तो हमारा नाम ललका जीजी है। गारा गारा है, तुका जुड़वाई दे भाई। हाँ, ऐसा खड़ी रहो, खड़ी रहो। झिउ, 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 झिउ। बस 5 मिनट, 5 मिनट, बस। क्या खड़ी रहते गौ माता, बस 5 मिनट खाली। अरे मारी मैया, तो जवन मेरा फटकारती बा बड़ावा। अरे गौ माता, बस 5 मिनट रुकी रहते, नीक गारा देते। अरे मारी मैया, तो गजब लात फटकारत बा दादा। रही जाइए सना ठीक है, एक ठो डंडा पहले उठाई हम। लिया, लिया, आउ लिया। का मारे ललकी, का करे गइया के मारत है? यहाँ हम बैठ के दूध गारत है, यहाँ लाठी से मारे हमारे गइया का। तब तो हम कही बहिनी, और तो कहियो नाई लात मारत रही हमारी गइया, तनी सुधी गाय बा, आज कैसे लात मारे लागी। यहाँ दूध गारे आए हैं, तो यहाँ घास खवाए, पटर पटर मारत यहाँ के बेचारी का। या ललका, कहा था ये भागिन जाए, जका हम बताई दिया थी, नहीं तो भलबंसी आज बिगड़िन जाए तोहार। यहाँ हम बैठ के दूध गारत है, वका बेचारी के मारत यहाँ है। बस खाली 10 मिनट, 10 मिनट और रुकी जा, हम दूधवा गारी ली, गार के लेके चली जाए, तब ओकरे बाद चाहे मारी चाहे गरियाई। हम का करे रुकी जाए मोटका हथिया, का करे रुकी? जब तो आधा आधा बांट उठा भाई, हमारा एक बारी है, हम चाहे खवाई पियाई चाहे मारी, तो उससे कवन मतलब? तो खाली आपन देखा भाई, पाछे का बारी, तू का पाछे का बारी मिला बा, हमारे बारी ना देखा। अब अगर ज्यादा बोलबो तो जहाँ दो डंडा लगाओ थी, वहाँ चार डंडा लगाओ, का करी अबू? अब तो ई हमरे हिस्सा में आएगा, अब हम चाहे मारी गरियाई और चाहे खवाई। और ज्यादा हमसे दादागिरी ना करवे का हम बता दिया था, नहीं तो अब तो का डंडा डंडा मारब। चली यहाँ बड़की अकिल बतावे वाली। हाँ? घास छोले वतना घामे वतना गर्मी में जाई थी हम अकेले, वका नाई कहत इनकी का करे अकेले जात हो घासिया छोले वही गर्मिया में। और जब दो डंडा मारत है तो बहुत चिल्लाए लागी। बहुत परकी है मोटका, बहुत परकी है दूध गार गार ले जाए का। गारा, गारा ऐसा मजा आई तोहार। इतना मेहनत करके खवाई पियाई हम, मजा मारेंगे मोटका। गारा मोटका तू गारा, देखी त आज कैसे दूध गार के लेके जाबू तू। जब तू अबू दूध गारे तब हम डंडा उठाई लेबै, तब से मारे पीटे लागब अपने गाय का। बहुत दिमाग लगावत ही। मेहनत करके हम खवाई पियाई पाली पोसी, आ दूध गारे आराम से खाए। अरे ललकी, हमसे बहुत बड़ी गलती होइगा रे, बहुत बड़ी गलती होइगा। नहीं, नहीं, गारा तू गारा, देखी कैसे आज गरबू। अरे ललकी, ऐसा ना कर बहिनी, ऐसा ना कर। अच्छा ये ललका, देखा, एक बात बतावत है, आज हमका दूधवा गारे थी, बिहान तू गारी ले जायू। अच्छा? अरे बिहाने नाय, एक दिन हम गरबे और एक दिन तू गरबू, जब ले दूध देता बाले। अब आखिर इतना मेहनतिया करती है, घासिया वसिया तू ही लाई लाई खवावती है, तो तू ही ले जा दूधवा गारी लिया करा। देखियो बहिनी, अब वही के लाइन पे आ गई मोटका। अरे ललकी, हमसे बहुत बड़ी गलती होई, हमका माफ कर दे बहिनी। चला फिर कहियो कहियो हमहू जाब घास वास छोल लावा करबे। आ एक दिन तू दूध गार के लेके जाओ, एक दिन हम गार के लेके जाबे। हाँ, हाँ, जीजी, चला ठीक बा, जब जाबो तभी सबेरा है, कम से कम इतना तो समझदारी बा तोहरे। चला गार लिया जीजी, गार लिया। तो भैया बहिनी, आज के वीडियो बस यहीं तक। और आप लोग कमेंट में लिख के बतावा जाए कि हमार वीडियो आप सबका कैसन लाग। चला ठीक बा बहिनी, मिला जाए अब अगले वीडियो में। ऐसन बहिनी आप लोग हमार वीडियो देखा जा, मनोरंजन ले जा। ऐसन आप लोग हमेशा खुश रहत जा, मस्त रहत जा। तो बहिनी अब टाटा बाय बाय, मिला जाए अगले वीडियो में।